हे हो, बोलतू ना। कैसन आज बड़े प्यार से बोलत हा सर जी? प्यार से बोलत है, देखत है बन्ने उदास लागत हौ। कारण जाने चाहत है कि काहे आज उदास हौ। तोहूँ बड़ा उदास बोलत हा, का बात हो? हम तोहार उदासी देखे तब हमरे अंदर ऐसन भावना है। हमें तो लागत आज सर जी ने सही बताए। हाँ। सिखावा पढ़ावा नाहीं है, लागत तो तोहार आज माई बहिनी चढ़ाई बढ़ाई नाहीं क्या? का माई बहिनी चढ़ावत ही? जवन हम कुछ बोलित अपने मन से बोलित है, हम हर चीज जवन हो सोच समझ के करित है, तोहें ऐसे खाली लागत है। बतावा। अच्छा, तब यही बात पर ना, इतनी गर्मी बा, बहुत परेशान है, देखत हा कितना पसीना फुट फुट दाना निकल आए बा। हाँ। तनी पार्लरवा में ना लगवाए दे एसी। यार, तोहार जब भी देखा, जब देखा तब पैसे वाला काम बतावत हूँ। अच्छा, बिना पैसा वाला कवन काम बा? हर काम में पैसे लागत बा। यार, त हरदम जब आवा तब तोरे लगे उठा बैठा, काबू लाली लेत आवा, लिपस्टिक लेत आवा, फेशियलवा के पैसा दे दे। आज कहत हऊ कि एसी लगवाई दे। तू का करत हू दिन भर बैठ के? जानत है? हाँ। पैसा बा ना त जिंदगी बा। लगवइबा कि ना? जैसे इंजेक्शनवा ले ली है, वैसे एसीओ लगवाई दे। कहत हई ने, जहिया एस्टिमेट बन जाए, वही दिन लगवाई दे, तोहे कहा ही जरूरत ना बा। फिर पैसा वैसा चोराई क्या कतन से? भाई, एक दाई चोराए रहू मम्मी के, पकड़ानू आखिर, कहिया तक तोहारी चोरी चले, बतावा? कहीं फिर चोराई मम्मी, चैन वैन चोराई ले क्या? अगली दाईं हम तो बचाए लेहे रहे, लेकिन भैया, एक गौती हमरे पास कौनो रास्ता ना तोहे बचावे के, बल भर मरी ही कुल, तो फिर आपन समझो, तब तो तोहार नमोई चोट्टिन रख दे हैं। सुन ला। हाँ। जाना? मनई के न्याय लगवाए दे और नाय तोहे से उठवाए दे। अरे यार, हाँ। जवन जवन तू बात कह दे तू ना, बर्दाश्त ना होत, मना कहे दुई तड़ाका तोहे लगाए दे तुरंते। यार, ई कुल कही जात पति पत्नी के रिश्ता जवन हो तो विश्वास को होता है, लेकिन तू यार विश्वास के नाम पे कलंक कहो। अरे तोहे उठवाए दे तो विश्वास उड़ जाए, ई कौन बात है? अरे उठवावे के मतलब का होकर? जब तोहे तकलीफ पड़े ना, हाँ। तो हर व्यवस्था बिना कहे करे लगबा। अच्छा, ये हमारे यानी तू चाहत हो हम तोहे डेरवाए के रखब अपने अंडर में? हाँ। जानत है? हाँ। मोदी हर जगह पत्नी की, हाँ। पत्नी की सुनत है। हाँ। हर जगह मेहरारू की सुनत है। मोदी सुनत हन का अधिकार तो सबके दे हैं? मोदी सुनत हन तो अधिकार देहे हन, समझत हन तब ऐते। अच्छा। तब वही हिसाब से रहा तो जा। मोदी से और तोसे हमार सब का का लेना देना यार? हम सब आम आदमी है, हमें सब का अपन जिंदगानी अलग है। तू काहे उल्टा पुल्टा बात करत है? अधिकार का पालन करे बा, ठीक? हाँ। हाँ। यानी उठवाए देबू? एसी सुबह सुबह लग जाए चाहे, ठीक? हाँ। चला, जुगाड़ बन जाए, हम तो तुरंते तोहे कहा ही ना पाए, तुरंते हम ढेर सारे कस्टमर, हाँ। हमार वापस चला जात है, तुम्हें का पता? अखिया से ना पानी ना आए, खून चुगत है। हाँ। चला भाई, हम तो बतिया मान ले, तार लगवाई, लेकिन शान मटकी मारत है ना, हाँ। ओपे हम हंसत है। हाँ। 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 अब कहे के ना चाहे, अब मनई बहुत समझ जाइए, हाँ, हाँ। तू करत है। ई नाते ना बोलत है, हाँ। लेकिन मटकी ने हर जगह ना चलत। चला ठीक हो, जहिया पैसा होइ जाए, वहिया हम तोहे एसी सुबह तक लग जाए तो लग जाए, जौन आई है तोहरे बहिनी ने, चैनवा दुठ देहे रहा, हाँ। एक ही बच्चों भय में देहे रहा, हाँ। और एक ही जौन आए रहे ना घोची लटकाई कर हम बियाहवा के, दोनों झटका। अच्छा। अच्छा का? इतना बड़ी बता है। हाँ। बिना हमरे परमिशन के तू कुल करे लगबो। तब वही में होइ जाबा आगे आगे जब करब त। अच्छा। हाँ। तब तो तोहार कोई बबरी बचे न, कुल उखड़ खाते में आई। गर्मी में तो वैसे सब झरा जात बा। अबे हाँ। तो हम उखड़बा। और का? हाँ। अब वही कहाँ नगर से तुम मारे आई। हाँ? हाँ। बहुत जरूरी है। हाँ। अच्छा। अब जब तू लतियाई जबू ना, हाँ। तब जो मन बढ़ के बोलत हूँ ना, तब जानत है। पुलिस बुलाए दे, भीड़ बुलाए दे ना, भैंसिया के, जौन भैंसिया खुटवा गाड़ जात है, का कहत है? मुंगरा। हाँ। वही से तो है हम मारब। बेलना से ना है, मुंगरा से। हाँ। मेहरारू खूंटा गढ़त तार बाबू सपना देखे रहे? बाबू गो कैसे, अगर तोहार बाबू देखे होइहैं, सुधे न देइहैं, तो हमार बाबू देख लेते। अच्छा। हाँ। हमार बाबू तो ना कहते पतोही के बेलना से। हमार बाबू ना अपने बिटिया बहुत गर्व करत है। तोहरे बाबू ने पागल थोड़ी न है। अच्छा। कमाई खियाई। समझ गए, तू अपने पापा के परी हो। परी ना, ऐसन कौनो बात ना। पापा, बाप महतारी के सब पड़त, तू दूसरे पड़ गया का? नहीं तो वो कहा थे अपने पापा के परी हो, हम अपने पापा के पारा है। अरे राम रे, बटुरा की है चोर। चला ठीक है, तोसे बहस करब बहुत अच्छी बात ना है। हमें चाहे एसी, वो भी दुकानी में, बस। चला ठीक है, जइये पैसे वइये वइये लगवाए दे। आज से जबान बंद करके रहो, ठीक है? अगर तू एसी लगवाए देबा, हम हरदम तोहे बिना फूल ले बरसे हरदम, और ना लगवाइबा, तोहे माई बहनी चैन गायब। चलो ठीक, गायब कर दूँ तब हम बताए तोहे आगे।